डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। कैसन इतना गुस्सा के देखत हऊ है? अब जब उ हमरे में एक फुलकी ज्यादा धई देहेस, खाई लिहे हम, तो तोहके आपन गिन के खाए के चाहे ना कि कितना, मतलब, हमार फुलकी एक ही उ खाई लिहेस। बस वही बदे के रास्ता भर हमके डांटत डांटत लियावत है। अपन एक हाथ मारब, बकचोद नहीं ते। ओके भी तो ना गुस्सात ही। के बदे के? तब केथा बदे गुस्सात हऊ देख के? जब तक कि हम कहे हाँ साइकिल लेके चलता है, तो साइकिल ना लेके गई, अब रास्ता में पैदल पैदल आवे पड़ा ना। ई बतावा, ई तोहार खेत इतना नगद बा कि साइकिल जाई दहिया लइके जाई, तई दहिया बहरात बहरात जाई, त एसी बढ़िया हम पैदल ही चल दे। कहत रहे कि टेम्पू कइला, त टेम्पू त नाई करू है। बात तो सही है। ई खेत कहाँ से में आई रे? मतलब कि जौन तोहरे यहाँ के रास्ता हइन, एको सही ना है, ओसे बढ़िया त खेत बाटिन, जौन खेत में आराम से आदमी चलू लेथे, लेकिन तोहरे यहाँ के रास्ता से आदमी ना चली पाए। अच्छा, ई बताओ। का? टेम्पू से अगर आए, टेम्पू लिया के स्कूल पे छोड़ दे, उहों से पैदल आवे के पड़े, तो ऐसे अच्छा पैदल तो आवे के पड़े, पैदल आए तो पैदल आवे के पड़े, और स्कूले पर से आवा तो पैदल आवे के पड़े, तो ऐसे अच्छा बजरिए से पैदल आई गए। दूरो वाला उहे बतिये पर, नगीचे वाला उहे बतिये पर। तब जब तोहरो उहे समस्या बा, हमरो उहे समस्या बा, त एमे हमके काहे बदे गुस्सात हो हमरे ऊपर? यही ना तो गुस्सात ही, साइकिल से चली होती, बैठ के हमने चला होइत, और आवत के बतिया उहे परत ने, अबे साइकिल से चलित, त पूरा रास्ता तोहर खराब रहा, रास्ते में सही से चल न पाइत, और उहाँ टेम्पू लियावत, त आधे रास्ते छोड़ देत, तबो पैदल आई तू, वैसे ही पैदल आऊ है। त ऐसे बढ़िया पैदल ही आई गई, तब का गुस्सात हो? चुपचाप मार के अबे आप पहुँचे ही वाली थे, कितना दूरी बाटे अब? हाथ पैदल आए कि गोड़ हाथ पिराए लगा ना। तब अच्छा ई बतावा, टेम्पुया छोड़ देते और साइकिलिया बैठी रहतू, फिर ओकरे बाद ई जौन बैठी रहतू तो तोहार गोड़ ना पिराते? बतावा। चलावे वाला के पिरात, हमार ना पिरात। त बैठऊ वालन के पिरात है भाई, तू का जाना है। और ओकरे बाद जौन तोहरे यहाँ के प्रधनवा हो नदी गाड़ा, कम से कम ओके तोहरे यहाँ के रोड पे रिपेयरिंग करवाई दे के चाहे। बात तो सही है। हाँ, आदमी अइही जइही त गड़हा गुड़ही बाटे, केहू गिर जाए त निकले कैसे? अगर अकेल आदमी रहे, वही गड़हवा में गिर जाए त निकले कैसे? प्रधान पागल बकचोद हो तो बने बनवा पागल बकचोद ने, अगर हमरे यहाँ के प्रधान होते ना तो मारत मारत उनकर मुंह फोड़ देइत हम। एक काम कर, चल अब, चल। हाँ, वैसे कुछ टाइम और बैठ ले तूने। नाही, चल, कुछ टाइम और बैठ ले तू ना। हाँ, हाँ, चला, हमसे ज्यादा तोहरे पिराइला। देखा, देखा, एकरी मौसी के लिलिगा ले जाए, नहीं सबके कहे रहे कि हमरे जमीन में से ई हौदी हटाई ले, लेकिन का करे, सोचत हिन कि ई हौदिया रखे से इनकर हो जाए। आज हम ही हटाई देत है, रुक जा, यही रास्ते में से, यही रास्ते में एरे कह देत है, आपन ही समझत जाइए वही बगल। अब ठीक है, अब एकरे हर अगर रखत गए ना, तब इन्हें सबके बतावत है, ई रास्ते कोई बगल रहत जाइए, बताई देत है, यहाँ हमरे हौदी लियाए के जमीन में रख दे है और बड़का ये सब गवर्नर बनत हैं। देखब जौन होई है, उखाड़े खोई उखाड़ लई है। हाँ, बतावत है, नहीं धरे रही है। हाँ? ये क्या है? करे, ई बताओ। का? ते कैसे पूछ के हौदी यहाँ रखी है? बगैर पूछे ने कौनो काम करा जिन कर, समझी? ई हौदी हम यहाँ ना रखे है। हमेशा झूठ ना अच्छा लागत। कहत है जब हम लेकिन एक सेकंड। अब हमके पता चला कि के रखे बा। के रखे बा? बुढ़वा। बुढ़वा? अरे उहे पी के दादा। कल्हिया वो नहीं आए रहन, ई हमसे झगड़ा करत रहन, कहे कि हौदी यहाँ से हटाए ला, तो हम कहे हौदी हम ना हटाए, काहे कि हमार जमीन बा, हमार ई गोबर सोबर रखा, हमार पुअरा सुअरा रखान बाटे, त तू सबे लियाए के आपन ही हौदी रखे, त हमके का हौदिये तोहार पूरा जगहवा गोछ ले त का? त कहे ना कि हम हटाए देब, चाहे तू सबे कुछ कइ ले जाया। झगड़ा करे रहा काले। मतलब एक हौदी हो, तू भी तो उनके जलन होता, मिर्चा लागत है। और ओकर इतनी बड़ी हिम्मत होइ गई, देखा, इहाँ उठाए के रख दे। एक काम कर दीदी, चल उही किहाँ तक। चल पहले मिल ले उनसे, चलता। इतना तेज मार दी रे। ऐ, चुप रह तू दीदी, तू तेज मारे के बात करत हो, जौन होए भाई देख लेबे बड़ा। कैसे? अरे बुढ़वा, तोर हिम्मत कैसे भई हमार बार पकड़े के? हैं? हैं? कैसे हिम्मत बा? कैसे तै लाते से मारी है रे? हैं? हैं? कैसे मारे हैं? का रे हे, तै समझाई नहीं सकत है एके? हैं? केथा बिना तो मारा है रे हम? तोहू का समझाए रहे कि केथा की? हौदिया बिना। हौदिया बिना? ये बते कि वह जगह से हौदी जिन सरकायत, सरकायत। हौदिया तोहन के रोज हम समझावत रहे कि हमरे में से निकाल ले, तो तोहन काहे ना निकाला, आय? आय? त देखी हौदी तोहर जगह गोछ लेता अटै पूरा। हे देख, हे, कायदे से, हे, समझाई ली, समझी? नहीं, का करबा? आय? का नहीं तो करबा? ठोकरवा देख फेंक देबै। अरे, ना ज्यादा बोलबे ना तो मारब चार चार। इनकी हरामी आँख मारे, रुक जा, तोहे सबके हम छोड़ब न, छोड़ब न तोहे सबके। हाँ, ठीक बा, आवे। छोड़ हाथ, छोड़, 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 छोड़ रे हाथ, छोड़, छोड़, अरे छोड़ रे, छोड़, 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 अरे छोड़। सही बा, बहुत सही। हाँ, हाँ, वैसे ठीक है बा, ठीक है बा। रुका, ठीक भला, रुक जा, बतावत है तोहे सबके, रुक जा। हवा तो इधर ही आवतो बा। का रे हे मोटा, का रे, बोला, बोल, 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 बोल ही। बोल, हे, बोल, छोड़, छोड़ तो ना, छोड़, छोड़ तो कहा थई, छोड़ तुरंत। हटाइबा? हाँ? हटाइबा? हाँ रे, हटाइब। हटाइबा? तुरंत छोड़ दे कहा थई। हटाइबा? भैया, भैया, अरे भैया, भैया, हटाइबा? तोहन बहुत जोधा बना है, हाँ? तोहन जोधा बना है रे, अरे तो हाँ? बिहाई दैया, तू जोधा बना है, तू बना है जोधा। हटाया ना। अरे भैया रे। हाँ? तू सब ना जितना मारे के मार ले, आज तोहई सबके ना आखिरी दिन है। तो आखिरी दिन? का, कैसन आखिरी दिन? हटैबा हौदी? हौदी हटैबा? जगह गोछा तन्नी से कहा। हौदी पूरा जगह ले लेता। का रे, ई तो पहले बता, तो हम छोड़ दे कहा थई, आज तोहई सबके हम बतावत हई। हम हौदी हटैबा? छोड़त जा, छोड़त जा। अरे भैया रे। हौदी हटैबा? आज ना बोला। का रे मोटकी, तै का खाए के मोटान है रे, जौन इतना तेज घाव लागत है? Oh no! अब जात है, 100 नंबर पे फोन लगावत है, हम 112 नंबर फोन लगा जा। पुलिस। जा, जा, देख ले तोहार 100 नंबर और तू का करत है? का तेज मार दिखा दे। अरे दीदी, का बताई, का लात लागत करे रे लग गवा ओकरे। एकदम तो सही पगले ही का, अगर थाना केस कराई। हाँ, चला केस करे, जौन करही देख ले, बड़ा आयन केस करे। देख लेब ना, लड़की जात हऊ, अगर जहाँ नाम पे केस कर दे तो बियाह शादी होए ना। और का? अउगा हो कहे बा केस कर जात है तोहे नाम तो पे। जाए दे, तुम कराई दे, जाए दे। जात नाई। एक काम कर दे, भाग जो घरे, 2-4 दिन बिदा। झूठ है, तू डेरात हऊ। डेरात है एक नाते, बिहान के बियाह शादी होए ना, अब माई बाबू बाई चांस मर गए, तो आए के हमरे मुड़े पे नचबू। अच्छा, ये बताओ दीदी, अगर हम मान ले अपने घरे चली गए, तो तोर, मतलब, गाय गोरू के देखे और बुढ़वा आए के अगर अकेल पाए तो के मारे लगे तब? इतना औकात ना है बुढ़वा के आके मार, देखना कैसे फिरिंगे मातिन कैसे नाचत हो एकदम। अरे तो हमके जिन नचावा, कहत हई ना, तो चला घरे, घरे से चली ने। कौनो जरूरी नहीं ने, बुढ़वा अब थाना पे, तू अब यहाँ निकल लो घरे। अच्छा ठीक बा, अकेले चली जाई? हमहू चली। नहीं, ठीक बाटे, ठीक बा, तब जल्दी जात हई। हाँ, जो भाग जे, अब पहुँची फोन कर। ठीक बा, ठीक बा। चल देखी बुढ़वा तो क्या था। A few moments later. थाना। कितना दिन के बाद तो एक खिसरवा हाथे में केस आई है। अब लागत नहीं, रामपलवा के वजह से यह केस हाथे में चला जाए। एक तो जल्दी कोनो केस वेस मिलत नहीं, एक दिन मिस्टेक हो गया रहा। कहाँ रह गया? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो मोना डार्लिंग, तू ये कैसन बैठी हो? और ई बतावा, तू ऑर्केस्ट्रा काहे छोड़ दू यार? जब से तू छोड़े हो ना, मजा ऑर्केस्ट्रा में आवत ना है। तू जब रहू ना, आहा, गजब के कला तू दिखावत रहू। तोहार बहन चोद। का मोना डार्लिंग, थप्पड़ जिन चलावा, नहीं तो हमारा अगर कटौ से इंस्पेक्टराइन देखत होई तो बवाल हो जाए। और ई बतावा, हाल चाल ठीक हो? हाँ, ठीक बा। ठीक है? हाँ। एक आध दिन आ जा तू हमरे घरवा में, हाल बनवाए है बड़का, उहे में डांस देखा जा तूने। अच्छा। हाँ। हाँ। काहे शर्मात हो? काहे शर्मात हो? कैसे शर्माई? अच्छा, शर्मात ना हो? नहीं। तो एक आध दिन अउतू ना, अपन जलवा देखावा तनी। ई कुल कपड़ा पहने हो, उ मजा एमा ना है। जब छोटका छोटका पहने तू, तब मजा आवत देखे में, जानू। तनी एक आध दिन जलवा देखावा। हमार बियाह शादी होई गई, लड़के बच्चा होई गए, जलवा देखत हन, मारब हमें ना। अच्छा चला, तोहसे फिर कबहूँ मिलब, हमार नहीं तो इंस्पेक्टराइन गुस्सा जाइए, काहे बहुत दिन के बाद ना एक केस मिला हो। तो ऐसे ही आवत रहे, हम तोहरे जंगलवा में रुक गए, लेकिन तोहे देखे न तो और मजा आई गया। जाई नहीं तो केस के जाने छूट जाए तो मैडम बड़ी बवाल मचा दे, जा, ठीक है? जा, जा, जल्दी जा। तोहसे मिलब फिर ना। हाँ, जा मिलब, हाँ, ठीक। गोदी नहीं दे, जा। ई रामपालवा ना इतना दिमाग खराब कइ देबा कि का बताई, मन करत है ना कि छवो के छवो गोली ओकरे में गड़िए उतार दे। लेकिन का करी, पता नहीं कितना टाइम लगा होता। पता नहीं कितना टाइम हो गया। नमस्ते मैडम जी, हल्का हो चाहे गैस चला। ई बतावा। हाँ मैडम जी। का चाहत है तू? ए मैडम जी, चाहत है कि एदइये बारी बोनस कइ दे कम से कम 1 लाख। अच्छा, बोनस करे लाए तो तोहार मुहाई बाटे, जैसे कि कतौ केस मिलत है ना तो कुल केस तोहरे नाते कैंसिल होइ जात है। मैडम जी, ऐसन कौनो बात ना है। अगर हमें खाली कुल्ला न लगा होत और पेट न झरा रहा होत, तो अब तक पहुँच गए होत इहे ना। पहले ना ख्याल करे के चाहे, दवाई ना ले सकत रहे। ए मैडम जी, तू इतना चाप के फोन कर दू, तुरंते तुरंते चल दे ना। आए तो रस्तवा की आवत रहा कि कतौ आसमान से उड़ के आवत रहा? रस्तवा पे तू सुतत रहू तो का करी हम? कैसे हमरे ख्याल हो? ज्यादा दिमाग मत खराब करा, हम ई ना चाहित कि एक ही केस कैसो हाथे में आए बाटे, वो हाथ से चला जाए। नहीं, कैसे जाए? पकड़ ले मैडम जी, चला। पकड़ ले? हाँ, और का, केसिया पकड़ ले भाई। अरे, तोहरे जैसन अगर जहाँ रही हवलदार ना, तो कुल केस कैंसिल हो जाए, तुरंत चला। लेकिन एक सेकंड। ए, करा रच के ता? कर। एहर ऐसे। बहन चोद। का भा मैडम जी? ई तोहरे गलवा में काउ लगा बा? अच्छा मैडम जी, सही बताई, हमें लागत तू सूती रहू ना। जब सूती रहू ना, तो हमरे ऊपर आज गिर के रहू, एकरे वजह से काल लग गया। तोहार कहे के मतलब हो कि हमार लगा बा, वो गुलाबी बा और हम लाल लगाए हैं। अरे मैडम जी, का बताई, इतना ज्यादा का करे पोट ले तू, थोड़ा कमे लगावा करा और सूता करा तनी आराम से, ऐसे गिरू। बकवास मत करा, हम का कहे कि हम ललका लिपस्टिक लगाए, तोहरे गाल में गुलाबी गुलाबी कलर चला, ओके देख लेबे, ई कुल जिन देखा, पहले केस देखा। अरे जल्दी तो चला। जहाँ जाबा वहाँ मनइये ना देखी। चला हम रास्ते में धो लेबा, आओ पहले आओ। अबे साले। है ये गोजिया पकड़ तू, हमरे पेट पिराएला कुल्ला कइ के आवत है ना। एक काम करा, आपन गोजी लेके तू जा हग के आवा और हम पहुँचे गई ही बसवा, तुरंत कुल्ला कर लिए तो हमरे लगे फोन किया, हम जहाँ रहब वहाँ पता वहीं चला आया। ठीक ठीक मैडम जी, हम आवत है कुल्ला कइ के। ए दीदी हो, ई बतावा कि पीके दादा घर हेरई बा है का कतौ? हाँ, पीके दादा घर हेरई, जब तीन चार घर छोड़ के ऐसे सीधा ही रोड पकड़ के चली जाबू ने, बस उहे रोड के बगले उनकर घर है। अच्छा, उहे अपने घरे शायद मार झगड़ा करे रहे, नहीं के नाते हमके बुलाए रहे, तो हमके जाई एक केसिया सॉल्व करे आई उनकर सबके। अरे सबेरवा तो हम सुने रहे बहुत तगड़ा झगड़ा भा रहा है, झगड़ा मार बहुत करे रहे, सुने रहे, लेकिन हम जाए नहीं पाए, हमें टाइम नहीं मिला। अरे नहीं नहीं, ई काम कभऊ मत करू। केहू केहू भी झगड़ा करत रहे यारी बगले वाले ने, केहू के झगड़ा उगड़ा में हाथ मतलब देखहू जिन जावा करा, देखहू बदे जाबू ना तो बगले वाले सोची कि मजा लेत हैं, तो वही में तोहरा झूठो इनाम लगाई देही। और कहाँ जात हो तू? जात हई बजारे। चला ठीक बा, संझा हो जाता, जल्दी जा बजारे, हमहू जाई अपन केस सॉल्व कइ के आई। हाँ। आप ही पीके दादा हैं? हाँ, हाँ। आप ही बुलाए थे? हाँ, मैडम जी, पुलिस ना आयन का? तोहके का हम जोकर दिखात ही का, पुलिस वाले? नहीं, नहीं। हाँ, लेकिन ठीक है मैडम जी, तू आई हो, ठीक हो गई, अब सही हो गई। हम भुलाइ गए रहे, महिला के ना बुलाए रहे, लेकिन आप आई हो ना, तो ठीक हो, ई मेहरारू वाली बात ही हो गई। चला ओकरे घरे, आवा। केकरे घरे? अरे जौन हमें मारेस। अच्छा, चला। आवा, आवा, चला। आवा मैडम जी, या देखा है, यही है, या देखा, यही है, यही है, यही मारेस हमें। चल बोल अब रे, पुलिस के सामने अब बोल। और एक काम करे मैडम जी, यही ना आए, जहाँ जेथा बिना झगड़ा हो गए, वहीं चला, वहीं फरियाए। चल रे। हाँ, चला। हाँ, चला। चला। हाँ। चला, फरियाए ला। चला। देखा मैडम जी, हर सुना पहले, यार सुना पहले, यहाँ खड़ी हो। अरे तो बतावा, हम सुनत देखा, इहे हौदी एन्हन यहाँ देखा रखे रहिन, यहाँ रखे रहिन हमरे जमीन में। यही रास्ते के यही बगल एन्हन के हौ और यही बगल हमार हौ। अब बताओ, यह हटाई दे है तेन्हन। और हाँ, करे तोर बहिनिया कहाँ गए रे? कौन बहिन? अरे तोर बहिनिया मोटकी भैंसिया। सुना मैडम जी, एकर एक बहिनिया हौ, जानू। कहाँ? हम तो अकेले अपने घरे है ना। लागत भगाई दिहेस। ई भगाई दे होए, हमें पता हो भगाई दे हो मतलब बिताई। कि जैसे देखो बुढ़ऊ झूठ बोलत है, हम भगा गए ने, अकेले हम भाई। होई सकत है बुढ़ान जात हिन, उनकर दिमाग न काम करत। ए मैडम जी, दिमाग खूब काम करत है। एकर जौन बहिन हो गई, वो हमरे अंडम मार के चली गई रही। हमें खुद याद हो गई, बताओ था बुद्धि हमें। हम एकदम बेहोश हो गए रहे, ऐसे मारे रही। इतना बड़ा छिनरा है, देख ला। ऐसे मने के छोड़े? आ, छिनरा ना, जौन करे रही, नु बतावत है हमें। जानू? अच्छा, चला जाए दा, होई गवा, जवन होई गवा। जौने काम बदे आई है, ऊ काम करा, कि तो हौदी हटवावे के बने। हाँ, ये मैडम जी, जान तू, ई हौदी एकरे में रहा यहाँ, ई मड़ई डालत रही, कहे कि बुढ़ऊ, दू चार दिन, एक हफ्ता बिना हमें हौदी है, हमें डाले दे, हम अपन भैंसिया बांधब, फिर मड़ैया उड़ जात, मड़ई में बांधब। तो मड़ैया उठाइबे, लेकिन मड़ई में नाहीं बांधत, हौदी रोज कहत रहे, रोज एको दिन ना हटावत रही। और एकर जौन मोटकी बहिनिया हो गई, उ रोज झगड़ा हमसे करे। आज हम हटाई दे हैं, तो आके हम दोनों मिला हमें लपट के मारिन है। तबे फोन करे मारू है भाई। पहले सुना, हम घरे अकेले है, बहिन हमार हबे ना की है, और बुढ़ऊ झूठ मूठ के उठो करना है, ई हौदी हमार, हमरे जगह जमीन में रहा। हमार बुढ़ऊ कहीं मर रहन कि इतना तोहार हो, इतना उनकर हो गई। अरे, ऐसे कैसे हो जाए? हम कहत रहे ना, और ये अपने बहिन के ना भगाए दे, हमें पता हो गई। उ सोचे से पुलिस बुलाए हैं, तबे भाग होए उ। हाँ, और जब उनकर बुढ़ऊ कह के गा हैं कि इतना जमीन उनकर जमीन आधा हमारा, ए मैडम जी, एक बात है ना, एक कह दे अपन ना पाई ले। पहले आवे कागज ओगज देखाए, ओकरे बाद फरियाए। अरे, तू सब नेकपाल लोग आपन समझ लेही ना, उनमें हम काउ कह सके? हाँ, तू है एके कह दे, लेकिन हौदी ना धरे। अरे, तो चला, दो चार दिना में हटाई लेही हौदिया, का तोहार जमीनिया खाई ले जाए। अरे, आज 6 महीना से हटावत है, जब के कहे रहे तब से। महीने ना भाई, दुइये महीने भा मरे। सुना, अब ना तू अपन हौदी हो, जवन जब मन करे तब तू हटाई लहू, ठीक बाटे? अब ओकरे बाद अगर उहे बती कहा थे, जब मन करे तो हम पे हटाई अरे मैडम जी, इस तरह कैसे होते हैं? बतावा, तुमके घर बनवावे के बा? घर ना बनवावे का तो हम खाली करब, यहाँ सामान आपन रखब ना, पुअरी पुअरा रखाई के कुल सामान। अरे तो इतना पुअरा तो कुल गांजा ही बाटे। गोबर रखे हैं, तो भैंसिया ना, भैंसिया ना दरेर के खराब कर दे। हौदी तोहार का पूरा जगह गोछ लेता, दो चार महीना का और बात बाटे, आपन घर पूरा बनवाए लेही, व्यवस्था कई लेही। ए मैडम जी, घर ना है, मड़ई बनावत रहिन, घर इनके औकात ही ना हो बनवावे घरे की। देख ले, औकात, औकात पे जाते, मतलब कि केहू के औकात पे ना जाई जाती, अगर तोहरे औकात, तोहरे तो औकात, अच्छा तू ही बतावा, जब इनके औकात एक हौदी रखे भी तो ना हो गए। सही बात घर बनवाई। तोहरे लागत बुद्धि के ना कमी है। ई हौदिया ले जा अपने घरे जमीनी में अपने धरवाई दो, समझे? नहीं, हौदी हम देख थोड़ू केहू के। ई का देखावत हो? बंदूक हो। ठीक हो, ले रहा बंदूक। अरे तो चला ठीक बाटे, काहे कि तोहार काम हम करवावत। खींच के फोटो हमहू को आवत है उतना। तू एन्हे कह दे, हौदी ओहर रख ले जब। पहले हमार बात सुना, दो चार दिना जवन रखा थे, रखा ही दे, ओकरे बाद। नहीं, यहाँ लाई चुपड़ी ना चले, यहाँ पर रखा है, जब अब फरिया में, अब मारे हैं ना, फरिया ले, ये तबे रखा है यहाँ। समझ गए? अब वैसे तो हम मारे कहाँ रही? हाँ? अरे बहुत मारे हो गए। पहले सुने है रावा। का? बहनिया तो हमारे भाग गई बा, तोके मार के। देखा, देखा, सुना, कहा था कोई मार के भाग गया है। या देखा, सामने ही कहा था। कैसे कह दे जब हम सुनबे ना करे? भाग गई बा, हौदिये रखे दे, नहीं बोला के ना, आपकी तरह मुँह पूरा कुचवा। देखा, देखा, का कहा था? कहा था मुँह कुचवा दे बोलवाई के। देख ले। मतलब कम सुनाई देत है तोहरे? हाँ, कम सुनाता। का के बोलो के का बेला हमारी खाए पी लेवा करा, हमार हौदी ही रखा है अपने जगह हो जमीन में। तब बतावा, अइसन पतोह हेरे प मिलही तोहके? नहीं, नहीं, हमें ऐसा से खानदानी पतोह ना चाहिए, हमें जरूरत ना, हमार जवन है तवन है। अच्छा चला ठीक बा, टेंशन मतलब तोहार हौदी हट जाए, ठीक बा? हमार ना, एकर। हाँ, उन्हीं का हौदी हट जाए। और हमके भी अबे बहुत काम बा, तोहरे सबके एक छोटा मोटा केस के नाते मैडम जी, हम अपन इतना टाइम वेस्ट कई के आई है, तोहके सबके कुछ टाइम का कदर तू सभे का जनबा? अब ये बता। मैडम जी, गजब हौ तू, तोहरे तो कुछ फरियावे होते ना, तू हमरी ओर से आई हो, केकरी ओर से आई हो? तू फरियावे आई हो, का करे आई हो? चाहे हम जेकरे ओर से आई, जौन सही रहे, उ बोली। जौन सही रहे हम उहे बोलब। अब मान लो अपन घर मड़ई छवावत रही, रख अरे छवाई के तब हटाई ले, बात खत्म। चला हटाई ले ही अब। हाँ, बस उहे। हटाई ले ही। हाँ। हटाई ले हुआ अपन हौदी। हाँ, ठीक है। हाँ। दो चार दिन जब तक मन करे तब तक रखूं हम बाही, अगर कुछ का? कुछ नहीं, चला ठीक बाटे। जानत नहीं यार, लेडीज के बात रहत वो अपन आपसी बात रहा, ओके छोड़ा। सुना, तोहे टेंशन ना लेवे के बुढ़ऊ, नहीं हार्ट अटैक आ जाए तो तुरंते चला जाबा, यही के नाते कहत ही ज्यादा टेंशन। मैडम जी, हम्मे ना हार्ट अटैक आवे वाला ना हवे। ठंडी में जब हम मछरी मार सकी थे नदी में बूड़ के, तो हमें हार्ट अटैक आए? तबे तो तोहरे कमे सुनाई देत हो और तोहरे दिमाग कम होई गवा। मैडम जी, तू ना रहा दे, हम दूसर पुलिस। अरे नहीं। रहा दे। तुरंत हौदी हटाओ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी। ठीक बा, रख ले, रख ले, फोन रख ले। ते हटवा दे मैडम जी, ते हटवा दे। हटवाई दे, अब हटवाई दे मैडम जी। अरे कौनो ना हटाई, जाए ना। कौनो दिक्कत नहीं बा, हम हटवाई देत है ना। हाँ, हटवाई दे, हटवाई दे। ए, रह जा तो। हाँ सर। का खून होई गवा? केकर खून होई गवा? पर काहे के? जमीनी के मामला में? अरे तो साहब, जब ओकर जमीन रही तो ओके जमीन ना लेवे दिहेन ओकर। ठीक है, हम हटवा देते हैं। अच्छा। बस, चला, ओहर होई गया, अब वही ओहरे बांधू, एहर रास्ते कहीं बगल ना है, ओहरे बांधू। ठीक है? चला, ठीक। ए, मैडम जी, अब हम जाते हैं, नहीं समझा दो है। हाँ। हम लेखपाल बिहान बोलाइब और बिहान जमीन नपवाइब। हाँ, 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 सर। नपवाई लू, ठीक है, हम जाते हैं मैडम जी, ठीक, ठीक। हौदी हर ना आवे। हाँ, हाँ, ठीक। देखो पुलिस के दिमाग, बुढ़वा कहत रहा तोहरे पास दिमाग ना बा, झूठे फोन लगाई के अब तोहार काम करवाए दे ही, इतना जबरदस्ती केहू के जमीनी पे नाय कही जाते। अब्बा ए परो, लेकिन अपने ओरी थोड़ा कही के अरे हमार हौ ई, आधा में से हौ हमार। जब हौ आधा तो बैपरा, ओकरे बाद बुढ़वा कुछ कहे, वैसे भी बुढ़वा कई दिन जिए अब। हाँ, वही बात। ना तो ज्यादा टेंशन वेंशन मत लेवा करा, कोनो दिक्कत होए तो तुरंत फोन करा करा, हम आ जावा करा। ठीक हो, ठीक। हाँ, बताई नहीं, अंकल, बहुत बड़ा, बहुत आए सब कुछ। ये देश में चला गवा बा कि फोन ना उठावा बा। अबे साले। ई बतावा, तोहार फोन का 4-6 किलो को होई गवा बा, जौन तोसी उठावत नाई बनते? नहीं मैडम जी, जब हम रहा सोची घर और को फोन करते हैं, ऐसे मैडम जी ना एकदम हालत खराब हो गया। एक तो यहाँ जान तू कतौ पानी मिला नहीं, चला गए 2 किलोमीटर दूर एकदम नदी किनारे। लेकिन मैडम जी तू यही तरफ से खड़ी हो, चला फट से, फट से चला। नहीं ना अंगड़े, गए पूरा केस सॉल्व कई के आए, ठीक बा? कैसो कैसो। चला मैडम जी, बहुत अच्छा करू तब। एक काम करा। का मैडम जी? एक बात कही तुमके ना, तू मान लेता तो तोहरे जिंदगी के लिए बहुत सुख ही सुख होई जाता ही। हे मैडम जी, आज तक तोहर बात कबहू इनकारे है क्या? हाँ? एक काम करा, तू छुट्टी ले ला। हाँ? हाँ। ठीक है मैडम जी, आज भी ना छुट्टी मिल गया तो हम चलते तनी मेहरारू के ने का करी, अब तो हम बताओ लाइन। अरे, मतलब आजू के लिए ना आई, हाँ। हमेशा हमेशा के लिए छुट्टी दे। अरे नहीं मैडम जी, वो तो वैसे वैसे तोहरो लिपस्टिक मतलब कौनो दिक्कत ना हो, उतने से काम चल जाए। चलो मैडम जी, कहाँ चले के? उतने से काम चली जाए, जहाँ काम रहा तहाँ तो हम अकेले गए हो, पूरा मैटर। एक तो जाना था कि हम ज्यादा केस ओस में बोली तो ना है, तू सभे रहा था तो अपन हैंडल करा था, लेकिन आज तोहरे सबके नाते हमके उतना बोले के पड़ा। उ तो महिला रही बेचारी, एकरे नाते ओकर साइड हमके लेवे के पड़ा कि फालतू में अबे बुढ़वा, बुढ़ापन का आजकल कोनो भरोसा ना बाटे हैं। का भर है मैडम जी? अरे का भर, एक ही हौदी के नाते पूरा झंझटबाजी करे रहे। रहे रच के जगह के नाते। तो काहे तू गोजिया दे हो, तू गोजिया से मार के हौदिया फोड़ दे हो, तू रास्ता साफ हो गया। जैसे कि केस सॉल्व करे गए रहे, तू घर उजाड़े के गए रहे। घर ना, हम हौदी फोरे कहे रहे। अरे तो जितना कहा थी उतने करा और हमेशा हमेशा के लिए छुट्टी, चला आज तुमके हम दे। ए, नहीं मैडम जी, ऐसन कह देबू जानत हू, दुई पैसा आवत रहे, आए कैसे? तो जब इतना ही टेंशन बा दुई पैसा के, तो ओइसे मन लगाई के कामो करा करा, फ्री फोकट के पाई जाबा, चाप चाप के सोवत अब जाबा। इतना जान ले ना कि अब तोहरे पीछे से हम एको नहीं है, जब तक चलबू तब तक हम रहब। पीछे से? मतलब जैसे का मैडम जी, तू गजबे हो, तू जहाँ चलबू वहाँ तोहरे पीछे पीछे चलब। और कतौ रेहर से उहर न हो। चला तुरंत आइयो।